चल तई साले नहीं बाप पूत आवत है, हमार नलका तोड़ डाए, जौन लाठी मारा बात फिर से हगिहैं साले। बेटौनो सार हमार गौना वाले के चार ठे लफंगा पाइ गया सार, उड़ा रहत हमेशा। कंडी ना समकिया पावत, तहाँ रख दिए का कंडी। अच्छा। मैं इनका रखे के पड़त साला। चला भाई, नहीं है तो पूछब का करे कंडिया ना रखा था। हाँ? बाबू, कंडी न रखा है, कल जा मंडी अब। अबे साले, सब्जी उब्जी जात मंडी और फल जात है, कंडी ना जात मंडी। अबकी बहुत भंडारा है, बिक जाए सब कंडी। अरे सारे, भंडारा में कंडी बिके? अरे उ लगावत हैं चुलवा में ना, सब बिक जाए, टेंशन ना ले आपकी। अरे सारे, तू एकदम सारे पनौती यहाँ। अरे भैया, कंडी कहाँ मंडी में जाए, एका घरे खरीदत हैं सब जने, खाना बनत एसे। तो का करी बाबू? का करबे का? एका समकियाई दे, हम जाते ही काम करे दूसर। हाँ? कैला हम जाते ही, हम, एका अरे। करा, बुढ़ाई दे, हमका अकिल न बतावा। चल एका कर पहले, हम जाते ही। बाबू बिना नासक परेशान है, ये कंडी बेची त वहीं लाली लिपस्टिक कंघी दीत, माँ मेहरारू तेरे नाम धरत। बढ़िया मऊ जाई देखित, और माँ बाबू बहुत परेशान है। साले। जा। लावा भुसवा भर दी, अब की सार भुसवो ज्यादा न होए हमका लागत है। चला तबो जान ला धान के सीजन आए के बा, होई गई अब की साल। अच्छा। अगले साल देखा जाए। बाबू, भुसालवा में बैठ के अंडा देता है का? ओका अंडा देते ही हैं ससुर भाई, जौन रपटा मारब ना, ये अंडा देते ही हम। देखा था गोरू सारे भुखान आ चार दिन से, भूसा ना बाटे, वो भूसा लइ जाती डावे गोरू। भूसा उसा बेचा, सब पैसा मिले तगड़ा। तो गोरुए का खाइए? गोरुओ बेच दे और तगड़ा मिली पैसा। अबे साले, ते एकदम का बताई, जब से चार ठे लफंगा पाया ना, बहि गया तू। जैसे गंगा ना बहती, वैसे बहि गया तू। अबे ना भाई, अब गंगा में हम नहाए ना बाटी, कब कैसे बहि जात? ऐसे कहते हैं, देखा था, कोर पाती गोरू डावत है, तो कहता अंडा देता है बाबू हियाँ। तो का इतना ना दिखात बाटे? काम करे, छुट्टी पाई जाबे। अबे साले। बताओ तो। अपना तो छुट्टी पाया, सोता बाबू छुट्टी ले ले। तू जा, हम कहीं ले जा, जा। जाते ही फिर। जा, जा। बहुत थकाई लाग गए, रच के लेट ली। अबे साले, जैसे अपने मौसी के बराती का हो, एकदम सोवता है। कब हो बाबू? जा ले आओ एक बाल्टी पानी भर के, नात बात आवत आ घरे अपनी। दाल भात ना आवत हैं। अबे साले, दाल भात ना कहते, कहती नात बात, मतलब रिश्तेदार आवत हैं। हाँ, रसेदार? रसेदार नहीं कहते, सूखा साग बनी। कहते रिश्तेदार आवत हैं, ससुर इनका ज्यादा सुनात बा। जा पहले पानी भर के लेके आओ, ले, ले बाल्टी, जा, या बा नीचे जा। और जाए उनके खियाँ से ऐसे गुड़ो ले ले आए एक भेली। मांगे के परे कि पैसो दे दे, खरीद ले। अरे पैसा दे दे, तू खा लेबे बेच के सारे, जा, जा पहले बता दे हमार नाम, बाबू बता दे अपने। अरे बाप। ए, नलकवा टूट गया। चली बाबू से बताई। बाबू, माँ हड्डिये टूट गए। हड्डिया टूट गया कि नलकवा टूट गया? अरे, एकरा मतलब दोनों टूट गया, माँ हड्डियो नलकवा दोनों टूट गए। दोनों टूट गए? हाँ। बैठा, देखी कहाँ टूट गया हड्डिया, देखी। ए, ई टूट गया। साले, ता हड्डी ना टूट गया, वो नलका टूट बा। हाँ, नलको टूटा, माँ हड्डियो टूट बा। अच्छा। साले मारे यहाँ एक और सारे, तू एकदम पनौती है। जौन काम करता रहा, घोण करे देगा, जौन काम करे भेजब, वो निपोर देगा। तू इतना नालायक है सारे। तोका का बताई, चलती तोका डॉक्टर खिया लाइक सारे, नाहीं तो बहन वो परेशान कर दे हमका। जय राम डॉक्टर। जय राम, जय राम। कैसा इलाज करा था डॉक्टर? हमार नाम बा भुक्खड़, हम बनावती कुक्कड़। अरे डॉक्टर भुक्खड़, तू बनावा कुक्कड़ चाहे बनावा चाहे जोन, लेकिन एक गोड़े के हड्डी टूट के बाटे, एक बनावा एक। बाबू, ये हड्डी वड्डी ना जोड़िए, बर्तन जोड़े वाले हैं। अरे ता हड्डी जान ला बर्तन है यार, ओका वही जुड़ी। अरे बाबू, बर्तन वाले हैं ना भाई, वहाँ हड्डी भाई रिंच उंच ला कस दिए भाई, होई के। अरे जब बर्तन ठोक के बनाए देते हैं तो हड्डी कौन बड़ी बात है, वो ठोक के बनाए देंगे। चल ठीक बा, कैसे बना। अरे डॉक्टर साहब, एक इलाज जल्दी से करा। तो ऊपर ऑफिस में लेके चला, हमार सामान लेके आइए, चला। अरे साले, इतना ऊपर ना जाना है, तो एकदम ऊपर से चला जाबे। अरे बाबू, फिर बताउबे कहाँ बैठी? यहीं रुका, डॉक्टर आवत है, यहीं रुका। यहीं बैठ, ऐसे बैठ, बैठ। चला आइ गे, चला लेटावा ठोकी ठाकी इनका। चल लेट। बस, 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 ऐसे ना, ऐसे ठोक। आई! या ठीक हो गई है अभी। दादा, हमरे हियाँ बहुत मस्त इलाज होत है। अच्छा। बिना चीरे, बिन चिल्लाए। तबे तो तोहरे हियाँ लेके आए हैं। का नाम बा? डॉक्टर भुक्खड़, बनावत है तू कुक्कड़। सही लेके आए इनका, एक आध दाँव बीमार हो, ला एकदम ठोक दे, बढ़िया से बन जाई। हाँ, हाँ, ई सार पनौती बा ना, यार सामानो तोड़े रहत, अपनो तोड़े रहत। तब आया चिटिक के देखा यार। लेके चली डॉक्टर? लेके जा फिसिया। फिसिया तई देबै। ठीक है, लेके जा। आवा, एकर हम रख दी, केहू आए फिर एकर कई देब काम हो। चला ता हड्डी सोच करवाए दिन। अब एक काम करा, चला जा साइकिल लेके बाजार से ले आवा खोआ, भियान बनावे का मिठाई जानता। खोआ? हाँ। कौन चीज है भियान जौन मिठाई बनी? अरे भियान, आज लइया चढ़ावे, जौन ता हड्डिया टूट रही, सो के मानता माने है कि डॉक्टर बनाए दे जल्दी। अच्छा, अब जाते लेके आवे। हाँ, जा, साइकिल लेके चला जा, जा। बाबू? हाँ। ए, खोआ लाई दी। अरे, खोआ लाई द्या, पहाड़ ना लेके आया, इतना तेज चिल्लाता। का करी फिर तो? सोवे ना देता। अरे, खोआ लाया, लइया घरे में रख द्या कि बाबू मुड़वा पर रख द्या। जाते ही रखे। हाँ, तो रख दे, साइकिलिया लाया, हाँ? हाँ, साइकिलिया यहीं खड़ी बा। हाँ, तो जा, खोआ रख दे घरे में, ओका कह दे बनावे मिठाई, हम जाते ही बगिया से घूम के आवत ही आए। अरे साला, ई तो साइकिलियो तोड़ डाइस। यह देखा, चैनवो तोड़ डाइस, पंडिलियो तोड़ डाइस, सब तोड़ डाइस सार। अबे एका नादी त एकदमै पनौती गा सार। अबे देखा गा, उनके नलका तोड़ डाइस, अबे उन्हों वहीं रहन दी हैं। हमार साइकिल तोड़ डाइस अलग से सार। का बताई सार, मारे बा जीव भी आए दिन बा सार। अच्छा। बहु पनौती बा सार, देखा ता ऐसे कौनो सामान ना बचत बा। क्या देखा ल्या, सब तोड़ ताड़ के फेंके बा सार, का बताई हम एका। इतना हरामी होइ गया बा, रुका जात इनके बहन कनबजुओ लाल करब। जब तक बाबू ना आवता, तब तक लावा आराम कइली। हमेशा चलते रह जाए। अरे बाबू, अरे बाबू, का करे हमका जो मारे लागत है हाथ में से? गया भुल्लनवा के नलका तोड़ देहा, हमार साइकिल तोड़ देहा सारे, अब आए हियाँ सोता है। बाबू, ए पंडिलिया खाली टूट गया बस। सारे चैन टूट गया बा, पंडिल टूट गया बा, सब टूट गया बाटे। सारे मारा पूरा एकदम तोड़ के साइकिल बहाए देहा सारे, इतना हरामी होइ गया तू, आए? अच्छा बाबू, ओका सब छोड़ा, खूनो तो लाए ही अब। अरे कतो ते पनौती त ना होए। हमका लागत आ ते पनौती है। ना है बाबू, हम पनौती नौती ना, हीरो आई पनौती। अच्छा, खून लाए? हाँ या बा, देखा। लाओ देखी। No, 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 no. हाँ बाबू, का करे जो मारे लागे तुरंत। झोलो देखा था? तू तो दे रहा फटा फटा, गिर गया का करी अब? हम दिन रहे का? सारे फाड़ के लेके आया तू, खोआ बेच ले हमका लागता। ना ए बाबू, गिर गया रास्ता में, बताओ ता बेच ले। एकदम पनौती है साले तू, एकदम है। बात है बाबू, हम हीरो आई, पनौती ना होई। हीरो है अपन। हे बाबू, मारे लागे। हीरो है तू, मारता पूरा एकदम बिल्ला धई देता सब। का हिम्मत देखा था, ले, ले। साले एकदम सारे तू। चल, क्यों हम बैठा भाई? आओ, हमारा गोड़ दबाओ। जा बाबू, चलो। बाबू पागल है एकदम, एक महीना में हला देन। बाबू आ गए। आ गया तो गोड़वा दबउबे हमार। अच्छा। अरे साले, ई काव कई देहे? गोड़वे तोड़ डाया साले, अरे राम हो, गोड़वे तोड़। अरे टूट ना बा बाबू, ला हथवा रच के दबाई दी। अरे सारे हथवा रहा दे, गोड़वा टूट गया सारे, गोड़वा इलाज करवाओ, चल डॉक्टर खिया हमका लई चल, टूट गया गोड़वा। देखे ना बाटी डॉक्टर के घर तो कहाँ से लिया जाबे? अरे सारे, गोड़वई तोड़ डाया हमारे के, कौनो इलाज कर जल्दी से। बाबू, हम कइ देत ही, रुका रहा। हाँ, कर जल्दी से, जौन इलाज करे के हो कर। कर जल्दी से, मारी सार गोड़वई तोड़ दे रे राम हो। इतना सार पनौती बा, एका कहे गोड़ दबावे, पीस दबाए दीस रे। आ, ई का करता है रे? ओ अरे गुरु, एका जब बान्हा तब सही होए या। अरे या। साले। बाबू तुहूँ ही मारे यहाँ नरक करी है। अबे साले, का बांधत कहाँ है रे? अरे ऐसे रहे तबे ठिकाए उ। अरे साले, अरे राम रे। अरे साले। बाबू, सिनवा पिराला का? ना, सिनवा ना दबा, सिनवा ना दबा, ना तो एकदम से दबाई देबे भाई। अच्छा, ठीक बा, इतना ठीक बा। पनौती या, तोका कहे गोड़ दबावे तो दबाए दे, तू हड्डी टूट गई। हथवा पिरात बा हमका लागत। ना, हथवा ना दबाओ, हथवा ना दबाओ। आय? तू जा, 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 पहले भाग, भाग, ते भाग। और कतो केहू ना बिगाड़े जा, बाबू एक बिगाड़े है, जौन बिगाड़े है, जा साले। चल तई साले, नहीं बाप पूत आवत है, मार नलका तोड़ डाया, जौन लाठी मारा बात फिर से हगिहैं साले। ए लल्लू काका। का भा? तहार लौंडवा हमार नलको तोड़ डाए बाटे। अरे भैया, तहार नलका तोड़े बा, हमार देखा ता गोड़ तोड़ दीन बा। साला एकदम तहार बेटौना पनौती ना है। अरे बड़ा पनौती बा, बहुत कुछ तोड़ दी जब से पैदा बा। देखा ता हमार गोड़ तोड़ दीन बा, अब ऐसे ज्यादा का देखबे? कहाँ गा है वो चैन? अरे गबा घरे में सार कनी काव करे, देखा ना तो भाई घरव तोड़ डाए सार। देखे रहा, ओका बचाए के रहा उसी, साले पनौती ना है एकदम साला वो। अरे और कितना बचाई, देखत तो आ, तोड़ डाइन, अब काव करी, हमका तो आ ना जा सकी तब। ओकर बातें छोड़ा, 20 साल से वही पानी भरत रहे, पियत रहे, कबो ना टूटे, लेकिन कहिए तोड़ डाई साला। देखा ता हम 80 साल से जियत ही, गोड़ ना टूट, ई तो सार कल हमार गोड़ तोड़ डाई दबावे में। तू तो 20 साल से पानी भरता, और का देखी? यो सही कहा था, साला एकदम पनौती है। अरे बड़ा पनौती बा सार, का बताई। जा, हम नलको के पैसवा दे देबे तोहरे। चला ठीक है, पैसवा लेकिन दे का करी, बेटौना हमरे तोड़े बा, देख हमइन के पड़ी। तो देख पड़बे करे तोहका। देखा भैया, अगर केहू डॉक्टर मिली ना, तो भेज दे का, गोड़वा हमार सोझ कई दे। देखा ता सार के बांध के टांग दे बा। उहे बांधिस सार, अपने हथवा कहीं बांध दे। डॉक्टर थोड़ी है साले, वो पनौती रहन है। जाए तब ऐसे बंधा रहब, जब देखब कै साल ऐसे बंधा रहब। लेकिन ता पैसो भेजाए देब, जा भैया। चलो ठीक है, भेजाए दे हमारे। ठीक है। नहीं, नलका तोड़े हैं। हे लल्लू काका। ता का तोड़ डाइन? हम फोन बतलात रहे हैं। हाँ। हाँ, हमरे गर्लफ्रेंड से बतलात रहे हैं। हाँ। कि नहीं कनी का कह देन, फोनवे रख दिस, तब से हमसे बतिये ना करत या है। मतलब तार रिश्ता तोड़ देन? हाँ, तोड़ देहें। चला फिर, तोरो रिश्ता कतो जोड़वाई हम। वही मारे के रहन ओका, हमार गोड़ तोड़ डाए बा, हम तो मार न पाउब ओका, तोहिन मार दे ओका। ई पूरा गांव भरे पनौती है साला। चाहे जहाँ पनौती होए, देखत तो आ, गोड़ तोड़े हैं जब से इनके हाथ ना पड़ती है एको। अच्छा। ना तो भाई एक्के हाथ में सारा भाई पनौती इनके भूट गया। ए बाबू। हाँ। वो सही बा ना? गोड़वा ना सही बा, ओका छुए ना सारे। आकाश हथवा दबाई दी। ना, हथवा ना दबावा। जा हो भैया, पिरात रहन, खूब बीड़िए पियत है। देखे एको दिन लल्लू काका ना, तैसे गोड़वा अबकी दबाए, अबकी गटइये दबाए, चला जावे छाता पे। हाँ, चाहे यहाँ चला जाब, लेकिन जा, जा भैया, हम सबके ओरहन लेत लेत थक गए। जाते हैं। बाबू के सिनुआ दबाई दी, लावा। खत्म। बाबू चंद्रमा देखे चला गएन का? हाँ, इलाजो करा लिए, गोड़ो टूट गए बा। चला हम जाते खेले अपन, ना घर में जाते बैठब।